तुम लोग को शर्म नहीं आती लगनिहा लड़किया को परेशान करते हुए? अबे तोहार शादी मई में पड़ा बा, अबे दिसंबर तोहे लगनी आए लागा, गेहूं पानी मांगत एकरे तोहे ना होश बा। तो व्यवस्था करे ना। चलबा तब कि हमहीं कुल व्यवस्था करी? चलो, फॉलो मी। चला। हाँ। गेहुआ तो भरे लायक होइ बा कुल, इहो भरे लायक होइ, उहो भरे लायक होइ बा। कुल साँड़ो चरन आवत हन, हन तो भैंसन मतिन तीनों मिला सोवा रहिहैं, गुल्ली डंडा खेलिहैं, कहीं गोली खेलिहैं, इन्हें तो कुछ फुर्सतै ना पावतन खेत कियारी देखै के। चली देखी इन्हें का करत हन। सरसों देखा उनकर भरे लायक होइ बा, पर पनियो खोल देहन, उन जात बा उनके खेत में पानी, हमरे से केहू फुर्सतै ना बा। तो केन्ना दिखातो ना है, ना यहाँ दिखात, वहाँ कहाँ इन्हें गोल, ये है पसरा पे एक मिला। अरे ए! का है? तो यहाँ पसरा, हम कहाँ कहाँ तोका ढूंढ के आवत है। गेहुआ उहुआ भराए? गेहूं भराए? भराए ना? अरे, जवन बोरिया कुल सही रहन, कुल अपन धान भराए के बाटे, कुल फाट गिन बोरिया, कुल भरबे झाली में। भगवान, डाभी भरे के बाद गेहुआ तो ड्रम्मा में भरान रहा ना, डाभी भरे के, डाभी। डाभी? हाँ, चल। चला। हम अकेले थोड़ी भरवाए। कहाँ गए डिंग डांग तीन टांग, कहाँ गए? डिंग डांग तीन टांग? अरे डिंगा, डंगराऊ। अच्छा, डंगराऊ। हाँ। हमें का पता कहाँ गए? चल तू बाप, चल। चल देखी कहाँ गए। गैरेज बहुत काम आएगी बाटे। ये पड़ा बा एक बतावे मिला। का स्टीयरिंग? खेलते हैं ने। अरे का करत है यहाँ बैठ के? ए, ई गैरेज हमार बहुत काम आएगी बाटे। देखा ट्रैक्टरवा के करे। गैरेज बनावत है? ई गैरेज तो खेले के उमर बा। हाँ? आई, आई। न स्कूले जाबे, न इधर उधर काम धाम ना करबा। गेहूं भरे के बा, गेहूं चल भर। गेहूं भरे के बा? हाँ। अब यही बात रहत, मुसीबत हमेशा पड़ी रहत है। का तोर ऊपर मुसीबत बा? अब देखा, गेहूं बोआई है। हाँ। ई मुसीबत रही। हाँ। उ मुसीबत हटी, तब ओकरे बाद आई गई भराई, 2-3 दिन भराई हो जाए, भर जाए, ओकरे बाद गेहूं काटे की मुसीबत आ जाए, हमेशा मुसीबत ही रहत है। और अढ़ैया भर खाए बिना तब ना मुसीबत रहत है। बाबू, सुबेरे तीन दाई खात है ना। सुबेरे, दोपहरे, संझा के हमेशा जब खाबे। बाबू देख, ए पाँच दाई खात हैं, तब देख कितना मोटान है। तोके खाए में केहू मना करता? तोहे कहा था अढ़ाई में खात है। तो खा तो ऐसे करबो करा ना, एके कहे तो जात बा, तो ऐसे तहूँ चल कर, तो खा ले लेके खेलबे। हाँ, हम दोनों ने करी, तो वो कहाँ गन? भाई करा, उनके खवा रहा होता है। हाँ बाऊ, ओमे बिया पड़ा बाटे। तो ओनहु चलिए, बोला के लेके आवत है। कहाँ बाटे नो? चल हेरा जाए। तू तो जा, जा, हम आवत है, तू तो जा, जा। चल। चलो ठीक है। हेलो, हाँ मालकिन, हाँ सही कहत ही। पता न काहे के ना, ई लुपलुपात बाटे। हाँ, हाँ, अरे नेटवर्क वाली जौन खुटिया में ना, ऐसे देखे लुपलुपात बा। हाँ, चला ठीक बाटे, हम तो यहीं बाटी। सबेरवा ही ना जानता हो, सबेरे न कमाई है, टट्टी करे के बहाना से आई है, यहीं बाटी झाली बैठे है। अच्छा, आवे देखे, यात्रा रुका, मैं तब बतलाई थी। करे तो हरियन जंगलवा में कहाँ लिया जात है? बाबू, सबेरवा हम देखे रहे ही, भैया आवत रहे। ये हरिया जंगलवा में का करत है? चल, अच्छा, चल। यही के तो वही बाबू, देखा, आवाज आवत है। वही के बजिया भाई। और का? जा देख के आओ तो, जा देख के आओ। अरे बाबू, आह देखा, आह बैठा है रेस्टोरेंट में। बुलाओ, बुलाओ के बहरवा निकाल तो बुलाओ। तू बुलावा। का रे बड़का? अरे टट्टी हम करता ही। अरे तो तोके सुबेरवा से यहाँ तक बैठा बा, 3 घंटा लेटरिंगे करत बा, टट्टिए करत बा। अरे बस 2 मिनट रुको, हम टट्टी के खाई गए। 2 मिनट के नन्ना, जल्दी निकल बहरे। अरे कई भैया। आवत है यार, का आफत के है यार। अरे आधा घंटा हो गया, मैं खड़े खड़े कितना बतियात है। बाबू हो ऐसे ना मानी है, माचिस दा। ले, पकड़ दा। अबे रुका, हम दिखावत है कुछ। देख। ये का करते रे? ए, तू का टट्टी करत है? नहीं, हम ये आराम घर आए थे, टट्टी करा तू। का करत है? अरे, अरे, रात रे, ए, रात रे, रात हम आवत है, रात रे। नहीं, नहीं, कहाँ निकल गया है? अरे देखा, ये देखा, ऐसे हमको फूकत है। ए, तो नहाए आ रहे हैं, लैट्रिन करे आ रहे हैं? हाँ? टट्टी करे आवे। ए, टट्टी करे पूरा गैलनवा भर के लेके आ रहे हैं। 10 जने में इतना शौच ले हैं। अरे बाबू, हिम भैंसिया चोकर चला जात है। अइले यार, हमके जौन 2-3 दिन हो जाए, हमारा काम हो जाए। फोन से बतियाई चक्कर तोके समझाई ना, कौन डिब्बा भरा थे, कौन ना है। अनहरी लगा रहा तो है। तो चल। काम कर, तू कहाँ चला आया? चल, चल। तुम लोग को शर्म नहीं आती लगनिहार लड़कियों को परेशान करते हुए? अबे तोहार शादी मई में पड़ा बा, अबे दिसंबर तोहे लगनियाए लागा, गेहूं पानी मांग तो तोहे ना होश बा। तो व्यवस्था करे ना। तो चलबे तब कि हमही कुल व्यवस्था करी? चलो, फॉलो मी। चला। हाँ। पानी मांगत है। पानी, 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 पानी। अरे, पानी, पानी। देख, सब दे देते हैं। मौका देते ही लेके चाहे जिन ला। हे! पानी, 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 पानी। ला, चाहे जिन ला। ऐसे पानी दे जात है? तो इनका पानी मांगन। ई पाइपिया से तोसी छोट ही बाटे, तोरे के समझ आत, पाइप लेके फैला के पानी भरिया से ना। अरे, तो कहा भरा भी दो, तो कहा पानी मांगा था। अरे, तोरे इतना दिमाग ना आए बा, खाली बतियाही में तेज बा मौसी से। मौसी नहीं, तुम्हारी पतोह लगी, तुमको शर्म है? हमारी तो शर्म बा कुल। तब का? खाली बतियाही में तेज है, तो कुल दिमाग ना लगे, तो साथे साथे रहता, कुछ दिमाग से काम करत, खाली बतियाही में तेज रहा। तू बैठ या 2-2 घंटा लैट्रिन करा। जो तुमने कहा वो मैंने किया। दिमाग का बात कहाँ से आ गया? खेती इनके पास ना बे, दिहाड़िए करही 200 रुपये वाली। चला। मार, मार दे, हमने लठोक में तोर मुँह हो जाए। मार, मार जन बड़का दिमाग से, चल पहले जनो पाइप फैला, दुनू मिला पकड़, चल, दो। चला। ऐसा बात किसी का ना हो। चलो। हाँ, हम पकड़ खड़ा, तू ले जा, सीखा तू। ये दोनों मुझको मार डालेंगे। सीधा, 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 सीधा।